मारे जाड़ के हुअत है, एको काम नहीं भौजी होरी लाओ कराए लेई। जानि लिया बहिनी कि का बताई, अब इतन के जाड़े में हमसे तो कामो नहीं हुअत है इतना ज्यादा। लिया बिट्टी, धई दिहन है, चार ठो कपड़ा है, यह बर्तन धोए के बदिया यह धोए लिहा। अच्छा, का करी बिट्टी, जौन है धोए लेइत, लेकिन मारे जाड़ के होत है, हमार हाथ काम नहीं करत है एक्कौ। अंगुरी एकदम ठिठुरी ऐंठी बररी जात ही यही जाड़िया मा। हाँ, नहीं तो जैकिन चाहे हाथ गोड़ सेक ली, चली फिर बिछौना बैठी चले। धोए लिहा बिट्टी, तब फिर जौन है खाना बनाई डारी। अच्छा, तोहरे भैया मटर लइके आवा है, निमोना भात और रोटी बनाई डारी। आ निमोना के ते मटरवा बिटिया सिल पे बिट्टी जौन है पीसियो, मिक्सर में ना पीस दिहु, ठीक है? नहीं भैया तुम्हरे खाबे ना करिहैं। हे भौजी, कपड़वा तो तुमहू धोए सकती रहिउ ना, जौन हवा एतना जाड़ हुआ तब हम बर्तन मांजब धोब, फिर खाना बनउबे, कपड़ा धोवे लाग तब खूब खाना बनउबे, बस अब चिल्लाए लागे फिर जौन हवे, तो कपड़वा तुही धोए लिया भौजी। जे कपड़ा हमहिन धोए लियाबे, सगरी टहल हमहिन कइ लियाबे, तो का तुम बैठ के खइहो का हियाँ? आय? तुमका हम बैठा के खवउबे? देखा पे बात कही तुम्हरे भैया से, तुम्हार बियाह हुआ देखा, यापर प्यापर बरहन के रहइ दिए। अब होई गे तुम्हार मतलब भरे के पढ़ाई लिखाई जौन है, हाँ नहीं तो इतना नौटंकी तुम्हरे आवत है, कुछ कहा नहीं, चार ठो कपड़ा का लायक धई दिहन, मर मरी जाती है तुम। धोए डारी चुपाई मार के, तब जाई खाना बनाए जाए, हाली हाली हाथ चलाओ, ठीक है? ठीक है भौजी, धोए लियाबे। हमरे आगे कबलियत गाढ़े लागत हैं, हे नहीं तो हम जो कहि दिहन जौन करे के है तौन तुमका करे के है। सिधाई से रहिहे, सीधे से करिहो, तो एक आध साल और राखे रहबे, नहीं तो बियाह गौन के पठाई दिया, जे ससुरे जइहो दर्रिहो, हुआँ काम बूत करिहो दौड़ दौड़, तब पता तुमका चली। माई त हमार चली गई अपना, हमें जुका जंजाल छोड़ दिहिन। दुइ दुइ भौजाई हैं, मनई कहत भौजी आइ जइहैं त सुख रहत, आराम रहत है। हमका बहिनी कौनो सुख आराम नहीं है। देखो छोटके भैया के बियाह सब जने देखत जात हैं, देखो वह भौजी कैसा आवती हैं। हाँ नहीं तो, हाँ बहिनी, इनके सबके रहत करी थे, तो के रहत करबे करबे और का करबे, जो नन्नी के सुख रही हैं तो। तना तकलीफ उठावे के पड़त है हमरे बहिनी का। दुई दुई भौजाई हैं, लेकिन एको जनी नहीं कहती, "लाओ इनके जाड़े मा अकेले यह सगरी टहल कई रही हवे, त लाओ कराई ली मिलके सब जनी आपन जल्दी होई जाए।" उतना खांची पे कपड़ो लाए के धई दिही हमें। हाँ, नहीं तो। बहिनी, ए बहिनी। का भाई भैया, कुछ चाहत रहा? ए बहिनी, हमें कुछ नहीं चाहत रहा। ला हाली हाली हम तुम्हें साथे टहल करवाई लेई। बर्तन मांज दियो तुम, हम हाली हाली धोई ली, फिर कपड़ा छटाई ली और फैलवाई दी चल गई। जानियो, जल्दी हो जाए, नहीं तो इनके पानी में तुम हरदम काम कीन करिहा तो सर्दी धई ले। जा भैया, अपने बहिनी का एतना कमजोर समझत हौ? आय, तो अब हम बर्तन मांजी तो तू बैठ के यहाँ बर्तन धोइबा? आय, कपड़ा हम छटइबे तो हमें साथे तू कपड़ा छटइबा भैया? रहा दे भैया, हम कई लेबे, कौनो तना जाड़ नहीं हमरे लागत है। हाँ, नहीं तो जा तू आराम करो जाए भैया। बहिनी, कब तक आपन दर्द छुपइबा तू हमसे? आय, बता दियो, कब तक आपन दर्द छुपइबा? तो का करी भैया, का करी? कुछ हमरे समझन में नहीं आवत है। हम ई नाई कहित हमका काम करे के पड़त, ओकरे नाते उ होत है, लेकिन दुई दुई जनी है भैया, अगर चाहे तो सब जनी मिलके करावे तो जल्दी हो जाए। इतना इतना जाड़ हुआ, सारा काम हमरे ऊपर छोड़े हैं सब जनी, दोनों जनी। मैं सोचित है कबो कबो कि अम्मा होती तो शायद ये मेर ना होता है भैया, लेकिन हमार किस्मतिये खराब रही। बड़की भौजी पहले रही, कितना कमवा कर लियत रही, कर लियत रही अम्मा के सामनवा। जब से अम्मा मर गई, तब से बड़की भौजी बदल गई भैया। रो ना बहिनी, तहार ई दुख हालिन दूर होई जाए। हाँ, नाही तो जल्दी तुम्हार दुख दूर होई जाए। तहार जब छोटकी भौजी अइहैं, तो उ तुमका बहुत मनिहैं जनिहैं, तहार सारा दुख दूर होई जाए। ए भैया, हमका कौन दुख हवे? बस यह टहलिया करे के परत है, और कौन दुख है भैया? खाई थे तो करे के परे भैया, चाहे जहाँ रहबे, जाने। लेकिन यह मन में आवत है कि भौजी कैसे बदल गई भैया तुरंते। हाँ, नाही तो कौन पता भैया, छोटकी भौजी आवे, इनका सबका देख के वैसे होई जाए, तो हमार तो किस्मतिया खराब है ये है भैया, हम काहे के दूसरे के दोष दिए जौन है। हाँ, नाही तो। नाय बहिनी, एह मेर त नाहिन होए तोहरे साथे। हम तोहरे छोटकी भौजी से पहिलन बात कइ लियाबै कि ऐसे ऐसे बात है, ऐसे ऐसे हमरे घर के हालत है। और जो तुहें हमरे बहिनी के साथ दिए के हुए, तो हम तुहसे बियाह करब, नहीं ना करबै बियाह हम। ठीक है बहिनी? ए भइया, हम कतने दिन हियाँ रहबै? बियाहे गौने खातिर पीछे परे हैं सब जने। जहाँ बियाह गौन कइ दिया है, तहाँ हम अपने ससुरे चली जाबै। तू सब जने आपन जिंदगी अपने हिसाब से करो। भइया, हमरे खातिर काहे का तू आपन जिंदगी नरक बनावा चाहत हो? हाँ, नाहीं तो तुम्हार कहा न माने भौजी, तो कौनो ऊ बाटे भइया। जैसे वह दुइ जनी नहीं कहत, वैसे वो कहिहैं कि जेठानी हुए, वो पंचे बैठी रहती हैं, हम छोट हैं तो हमहीं सगरी टहल करी। अहे भइया, जब वो करे लगिहैं ना छोटकी भौजी, हम चली जाबे तो उन्हीं से सब जनी सगरी टहल करवइहैं, ये पंचे करबो न करिहैं। तो एकरे नाता भइया अइसन कौनो काम न करो कि बाद में छोटकी भौजी का परेशानी हुए। हमार का है भइया, जतने दिन है उतने दिन कइ लेबे, और का। ठीक है बहिनी, हम चली जाइत है, मटर वटर निकोल दीत हवे, रखा है वैसे। आए, तुम बर्तन माँज धो लियो, कपड़ा धो लियो, तो आओ हाली से फिर बना लियो। तहलिक हम चावल वावल बना दीत है, पिसान सान के रखी दीत है, ठीक है? के भइया हमार केतना हमार ख्याल रखत है। आर्डर दइ दिहिन निमोना भात के सब जने। छोटके भइया जात है मटर वटर छीले। ई नाहीं बैठे बैठे सब जनी ला मटरे छील देई, जौन है किंचा भच्चा और डारी देई, आपन पिसने सानी देई। लेकिन बहिनी एक टहल को नहीं करत हवे। हमका पता ही न रहा कि हमरे बहिनी के एतना तकलीफ हुआत होई ई घर मा। बताओ, भइया होरिन का नहीं देखात है कि का हुआत है बहिनिन के साथ हम अपने। ला बहिनी, धो ली हाली हाली, जाई बनाई दी, जाई के फिर। अरे राम राम, देखत बड़कई जिज्जी, ई पिक्चर देखे लागिन, इमहन भौजइये केतनी बेकारी हैं, केतना बेकार रवैया अपने नंद के साथे करत हैं। बेचारी महतारी नहीं है तौने पिए है मेर। हाय रे राम बड़कई जिज्जी। हाँ रे मझली, देखत है, एतनी बेकार भौजाई। अरे महतारी नहीं है उ बिटिया के। चार ब्याह गौन कइ दिहा ससुरे जी, त बेचारी को वहू तनी टहल करे के परी। का कहै दादा, जुग जमाना बड़ा खराब है। ए, नहीं तो यह कुल देख देख, पिक्चर सीरियल देख देख तो मेहररुआ आजकल की बिगड़ी रहती हमें। बताओ ले हाल। देखत बहिनी, पिक्चरवा में देखत हूँ बिटियावा के तकलीफ देखाई दियत इनका दुई जनी का। आए, आ जौन हमरे साथे करती हुई का इनका सबका देखाई नहीं दियत है। अब कहि देत अब बहिनी जौन मेर बोलिहैं कि का बताई, एह के मारा कुछ कहित नाई है। अब अपना दोनों जनी मोबाइल में बैठी बढ़िया देख रही हैं पिक्चर। त बहिनी, उमहन नंदिया के तकलीफ तो तुहू सब है, तो वह हमरे साथे करत हो, लेकिन उ नहीं देखात इनका पंचे। जौन ये सब जनी करिहैं, उ नीक रहत है, और जौन सब करत है, उ बेकार रहत हवे। आही रे मोरी मैया, देखत ह बड़कई जिज्जी, केस झोटवा उखाड़त नंदिया का अपने भौजइये। अरे बड़ी हरजाई भौजइये हैं, हाँ नाही तो यहू मेर केउ करत है। आही रे मोरी मैया रे मैया, हे भगवान, महतारी को कना बिटियन का छीनो भगवान, एतना तकलीफ दिहे है बिटिया का, देखे जौन है उ हाथ है बड़कई जिज्जी। हे भौजी, निमोना बनावे के है मटर के? हे बच्ची, निमोना नहीं बनावे के है। मटर के पराठा तुम्हरे भैया कहिन है बड़के। उनके तो पराठा बनाई दिहु, अच्छा? तुम्हरे जौन है मझिलके भैया निमोना खइहैं, तो थोरे के निमोना बनाई दिहो, थोरे के मटर बना, थोरे के निमोना बनाई दिहो। जाओ। अरे मझली, हम पंचे जौन बतुआत रहे पिक्चर देखी देखी, कहूँ सुनी तो नहीं लिहेसी? का जनी बड़कई जिज्जी, सुन लिहे हुइहैं तो का करिहैं? हे नहीं तो, उ तो पिक्चर आए दिए का तनका दरिया के लागे तो बोल दिए थे गहन। इनका कौन मार तकलीफ है? खाती हैं नीक नीक, पहिने के पावत ही, पढ़े जाती हैं। उ तो बिटियावा देख रही पिक्चर में, न खाए के पावत है, नून रोटी खाए के पावत है, पढ़े नहीं जाए के पावत है, कपड़ा लत्ता नहीं नीक के पहिने के पावत है। हम पंचे उतना तकलीफ को थोड़ा देत है, मारित पीटी से का इनका, खाली टहलिए तो करती हमें घर के। देखत बहिनी, यही के मारा हम नहीं कुछ कहे इनसे पंचन से जाइत है, चाहे जौन मोबाइल में देख देख आपन बतुआवा बुआरा करत जाती हैं, लेकिन हम नहीं कहे कुछ जाइत है। हैं नहीं तो का करे, कहे जे देखत हो। अब ये नहीं मरती पिटती हमें तो हमका कौनो तकलीफ है नहीं हवे, न ये पंचे हमका कौनो तकलीफ दिए। देखत हो। देखा बड़कई जिज्जी, तुमहू वैसे है, जौन मन कही तौन सोचा करिहैं, तिन्ही के पिक्चर को छोड़ दिए ऐसे, हैं नहीं तो। सही कहत है रे मझिली, केतनी नीक पिक्चर है, आँखी में आँस आइ गई बिटिया के देखी के। यह जान ले बेचारी का नून रोटी दइ दिया जात ही खाए खातिर। हैं, सही में कहत है रे मझिली। हाँ पंचे का जौन इनके साथे अत्याचार करी, कौन इनके दुर्दशा करे हमन। नीक नीक खाए के पावत, पहिने के पावत ही, और का चाही, घर के टहलिए तो करे के परत है। अरे मोरी मैया रे मैया, ये परेठवा मटर वाला को बनाई डारा हवै, दादा हो दादा। का भा बहिनी, परेठवा दे के तू काहे चौंकी है? हम बनाई डारेन, भैया का दइ दिहन, खाइन पीन सब जने। तुमका देखेन टाइम लागत रहा, तो हम कहला हम बनाई देई जौन है। और यह पानी गरमाई दिहन, एक भदेला धई दिहन, पानी गरम होई जाता है। आपन अब बर्तन ई गरम पानी से धोयो, अच्छा, ठंड पानी से ना धोयो जौन है। और तुम्हरे ताई आए रखा है, खाई लियो तुमहू आपन, और सभे खाइस पीस, ठीक है? ए भैया, ई का कई डारेव? अबे भौजी उजी हमका बोलिहैं, मझिल के भैया के निमोना भात चाहत रहा, आ तुम पराठा बनाई दिहो कुल कई। अरे बहिनी, अइसन कउनो बात नहीं हवै। हम कुल का पराठा नहीं बनाइ दिहन, मझिल के भैया के निमोना भात बने के दयावा, तुम्हें ताई पराठा बने के धई दिहन हवै। तुमका बहुत पसंद है ना मटर के पराठा, तुम्हें ताई रख दिहन है, और बड़के भैया के दयान है। आ दुनो भौजी होरी लइ गई आपन खाना निकार निकार खाइन पीन, आ लइ जा तुहूँ आपन खाइ लियो जाइ के। भैया, हम तो भौजी जी से पूछे गए रहेन हवै, तो भौजी जी हमका बताई का बनावे का है, तो यतनी जल्दी तू कैसे बनाई डारे जौन है खानवा? आ हम तो भौजी से अबहीं पूछ के अउते है ना। अरे, जब हम तुम्हरे लग से आवत रहिन ना, तो जौन भौजिन का सुनेन रहे कि एक जने कहत है पराठा खाए के, एक जने निमोना कहत है खाए का, तो हम पूछे उछे नहीं गए ना, बनाए के धई दिहन। अब लइ जा खा जा, तो फिर बकवास करे, पानी रखा है, आपन यही से जौन है बर्तन धो लिहा और चूल्हा में आगी है, आपन सेंक लिहा हाथ गोड़, तब बिछौना पे जाए। अच्छा, अब हमका भैया ही से बात करे के परी। यतना तकलीफ बहिनी का दिया जात है कि जिकर कउनो जवाबे नहीं हवै। हैं, नहीं तो आर्डर दिहे रहत जात है कि केहू ई खाए, केहू ऊ खाए। अब बताओ, 1 बजत हवै, हाँ, अब आई रही बहिनी हमार, तब कब खाना बनात, सब कब खाना पीना खाते करते, अपना कब खाए के पावती बेचारी? जौन है, एकदम वहीं झुरा चली जात है टहली के आगे, न इनका खाए के टाइम रहे, न पिए के टाइम रहे कउनो, है नहीं तो। दोनों भाई तो भौजिन होन के कहे मा हमें, ये तो अबहीं जौन है भैया मानत जानत तो करत हैं, आगे पता नहीं का होए, भौजी आए जाए तो का जानी का करे का न करे। ला खाए ले बहिनी, फिर जाए मांज धो ली जाए। आई हाथ गोड़ सेक लेने, भैया जो देखिहैं हमका वैसे तो बरबर बरबर करिहैं, बोलबो करिहैं ये हमका फिर। खानवा बहुत नीक बना रहा भौजी, निमोनवा को बनाए रहा है? और को बनावा है भैया, तुम्हरे छोटके भैया बनाइन है। और अब आई हैं, आए हम अब अपने बहिनिन का आदत बेकार करत हमें। हे नहीं तो अब हम पाँचे कुछ बोल दिया भाई, तो यह कहिहैं कि देखो जौन हवे भौजी हमका यह मेर बोलत हमें। और तो और मटर के पराठवा वही बनाइन है, सगरा खाना आज वही बनाइन। का उनके बहिनी का चार ठो कपड़ा दे दिहन धोआवे का, वही उमहन मार वही खानवा आए बनाई डारिन आए के। उनका आदत बेकार करत, यह जाने रहत जा बादी मा तो हमार सबके बदनामी होए ना। काहे भौजी, का आदत खराब कइ दिहन अपने बहिनी के, बताई दियो? हैं? किंतु का मदद कइ दिहन, सबेरे से लइके जौन हवे सगरा दिन वह सगरी टहल करत हवे। हैं? मारे जाड़ के हुआ, ओकरे जाड़ नहीं लागत है, तुम्हरे पंचन के जाड़ लागत, ओकरे जाड़ नहीं लागत है। जब तू पंचे यह मेर करत हमरे बहिनी के सथवा। का रे छोटकौना, यह तुमका सहूर संस्कार सिखावा कि अपने बड़े से कौन मेर बात करो, हैं? अपने भौजिन से यह मेर बोली हो तुम? आ का गलत कहत हैं? तुम कहे गए खाना बनावे, वो बनौती न बहिनी, बनौती न खाना पानी, हैं? उनका सहूर गुण सिखावा जात है, कल का बियाह गौन होए, ससुरे जइहें तो कमाना आई तो सही बात है, तुम्हरे भौजिन के तो बदनामी होए। ए भैया, सहूर गुण सिखावा जात है तो साथे लाग रहा जात है, ठीक है? अकेले सगरी जिम्मेदारी बहिनिन के ऊपर नहीं डार दीन जात है, यह जाने रहो। बस ले जइहें कपड़ा पटक दिया है सब जनी कि यह ले का छाँड़ी डारो, खाना कह दिया है, इका बनाई डारो, उका बनाई डारो। हैं, ई सहूर गुण सिखाऊ होए कि नौकर राखे हैं ये पंचे, हैं, उका एकदम नौकरानी जैसे राखे हैं। हम तो यह मेर सोचबे नाई भय रहन भैया कि तुहू सभे जौन है एक ठो बहिन है, ओकरे साथे यह मेर करबो। भौजी होरी मान लियो आने घर से आई हमें, हैं, उनका सबका कौनो रिश्ता नहीं है बहिनी से, जौन है भौजाई हुए तो उ तो जौन हवे नंदिया भौजैया में कहूँ उतना जम्बे नहीं करत, बहुत बिररे कर पाई हो जौन में जमत होई। आ तुम लोग, तुम सब तो भाई रहे हो है, तुम पंचे यह मेर बहिनी के साथे कैसे कह सकत हो? आ तू पंचे कैसे बोले नहीं अपने मेहरारून का कि यह मेर हमार बहिनी के साथे ना करत जाओ? ए छोटकऊ, ढेर ना बोला, ठीक है? तुम्हारा जौन हवे बियाह नचान बाटे, होई जाई, आई तोहार मेहरारू, देखी त केतना तुम्हार मेहरारू जौन हवे तुम्हारे बहिनी का कदर करत हवे, जानियो? ए भौजी, कदर ना करी ना, तो उहका कदर करे के परी। समझो? हम ई भाइन मा से ना कि मेहरारू गुलाम बन के रहि जाबे। पहिले बताइ दीत है, जे हमरे बहिनी कदर न करी, ते हमरे साथे रहियो नाहीं सकत है, यह जाने रहो। जानेउ, हमका यह मेर न समझेउ कि बस जौन मेहरारू कहि दी, तौन नहीं कहि दियाबे। हम एतना ज्यादा उ नहीं हमन, जौन बात माने वाली होई, तौन मानब, आ जौन बात न माने वाली होई ना, तौन नाहीं मानब, पहिलन बताए दीत है। हे भैया, रहै दियो, काहे का हमरे ताईं तू परेशान हुअत हो? हाँ, नाहीं तो भाई भाई में झगड़ा ना कर, हमका कौनो दिक्कत नहीं होत है भैया काम करे से, रहै दे भैया। अब तो अउबे करबू पीछे से बोले खातिर, पहिले झगड़ा लड़ाई दियो सब भाइन में, ओके बदिया कहि दे, "रहै दे भैया, हमका कौनो टहली दिक्कत नहीं होत है, जौन है।" हाँ, नाहीं तो पहिले भाई का अपने कान भरि दियो। अरे बड़के भाइन के बेकार बनाई दिहु बहिनी तू, जौन है, तोहार सहूर गुण सिखावा जात रहा, करा जात रहा हवे, तो वैसे बात बेकार होई गई, किंचे भाई हमरे पंचकोरिया से बोल दिहिन, जौन है, हाँ नाहीं तो। ए भौजी, हमका हमार बहिनिया कुछ सिखावत बतावत कुछ कहत नहीं है, ठीक है? हमें आँखी हमें देखात है। अब भैवन के हमरे आँखी फूटि गए, अंधराई गए, तो उहका को का करे? न इनका सबका कुछ देखाता है, न सुनाता है, जौन है। हाँ, नाहीं तो हमरी आँखी है, ठीक है? हम देख पाइत है कि का होई रहा, का नहीं होत है। बहुत ज्यादा नहीं करत है छोटकऊ ना, आय? मन बढ़ावत है बहिनी के, काल का पराए घर का जाए का है, आय? तू मन बढ़ाए देबो, आ जौन तू बोलत हव, तहार मेहरारू आए देखित हवे कैसे नाव करिहैं, वह सामने ना आवे वाला है, दिन ज्यादा दूर नहीं है, ठीक है? ओके बदिया देखित है तुम्हार कैसे जौन हवे मेहरारू बहिनी के तुम्हारे एतना कदर करत है, केतना कदर करत है, जितना ये पंचे कह दिन उतना कहियो तोहार मेहरारू कहीं न पाई, जानियो? तो समय बताई भैया कि के मेहरारू केतना कदर करत हवे, जानियो? ए भैया, चलो हियाँ से चलो, रहा दे भैया, काहे यह मेर बोलत हो? चलो जौन है, हमका कौनो दिक्कत नहीं है भैया, चलो, हमका कोई शिकायत कौनो नहीं है, चलो हियाँ से। आई बहिनी, जब तक मुँह बंद रखिहो ना, कुछ बोलिहो कहिहो ना इनका पंचन का, तब तक ये सब ऐसे कीन करिहे तुम्हारे साथे, ठीक है? करे दिया भैया, का करे का है, अपने परिवार हुए, अपने परिवार में अपने से केहू झगड़ा कइके रहा तो करत है, हाँ नाहीं तो चलो जौन है भैया हियाँ से।